केसे बतुआत है दादा ई कलुआ? एकर चाल चलन एहसाइत हम्मा कुछ ठीक नाय देखात है। रहा, आज ठाड़े ठाड़े सुनब। ये दहिजरू, इनका पढ़ाई लिखा मन नाई लाग। हेलो, हेलो, हाँ, कहाँ डोल जाल करत हू यार? मने हम फोन लगाए हई, अब तू कहत हू रुकि जा, कुछ बोलो ना, फोनवा उठाए हई, कपड़वा धई आई घरम, तखन कहत हू पनिया पी I, अब खुडुर बुडुर कुल मचाए हू, अब मुँहस बोलबो करो गूंगा कुछ। अहि रे मोरी मइया, हमरे सबका सुई टाँका जौन भिड़ाए रहन सही होइगा। लागत है कौनो लेवंडी से बतुआत है दहिजराई। तबही तो एकर पढ़ाई लिखा मन नाई लाग, बहल लवा कही कुल मा मन लागत है। रहो दहिजरू, ना तहारे सो बियाह कराई दिहन तो असिल दखिनहा हमार नाव नाई। तुहा हम यही दिन रात कत्ती पैदा करे रहा। का कहत हू? हाँ? हाँ? रिचार्ज कराई दी? यार, अभी पिछले महीनवा रिचार्ज करवायु है 299 रुपए। अच्छा रुको, पहले आवाज थोड़े तेज करी, तहार आवाज हमें ठीक से सुनात नाई है। अहि रे मोरी मइया, ओकर फोनवा ई दहिजरा रिचार्ज करावत है। हियाँ हम 1 जून का तरकारी बना के 2 जून चलाइत है। ई कहाँ से पैसवा पावत है दादा? अरे, ई बेटवा नाई दुश्मन पैदा भय रहा, कौनो ठगत ही एका पटाई के। हाँ, बोलो, अब तेज कह दिहन, का कहत रहू? अरे, ये कही थे कि ई बताओ, तू जौन कहा था अभी पिछले महीनवा रिचार्ज कराए हैं, तो एक महीने तो रिचार्ज कराए रहे हो। अब हमार मोबाइल बंद होए जात है बिहान से, हम जानित नाई, अब तू बात बात ना किहो, जब रिचार्ज नहीं करेबे तो कहाँ से हम तोसे बतिया करब? ये तो बुजरी बोलिया सुनान एकर, नहीं भई तेज कह रहीस। अरे तो यार, एक आध दाईं अपने माई दादा से मांग लिया करो, तोहरे भैया बम्बई कमातो हैं। अच्छा, तू बहुत होशियार हो, प्यार करे है तुमसे तो मांगी माई दादा से। हम बाऊ पढ़े लिखे ना है, हमार फोनवा रिचार्ज कराए दियो, बस हम इतना जानी था। हमरे ढंगो ना है कि कैली, हमरे लगे 299 रुपया तो धरले है हम, लेकिन तो हम कैसे रिचार्ज कराई? हम पढ़े लिखे है नहीं, कही नहीं पाई। वो जौन एक दाईं भेटान रहे हो, तब 500 रुपया दिए रहे, में से 299 रुपया अभी तक कुल बचा के धरे है और कुल खर्चा कर डारेन। तब से अब जल्दी मिलबो उलबो नहीं करते, खाली बहुत होशियार हो, फोन रिचार्ज करा दिलो, दिन रात बतुआ लो। हाय रे मोरी मइया, बड़ा रुपया फूंकत हो करे पीछवा, कहाँ से पावत है? तो यार, अब हमरे रुपया पैसा ना आए है, जानियो। अभी देखो धान कट के आया है और दउए में है कि कहियो दुई बोरा दाव लगा के बेच ली, वहीं बहरवा गांजा है, वसावा ना आई है। हाँ, अहि रे मोरी मइया, गल्लावा पतिया बेच के ओकर खर्चवा देखत है। ये दहिजरू भेटा था तो उन्हें 500 रुपया दिया था और उनका मोबाइल रिचार्ज करा था धान चरा चरा। वहर बीच देखो तुहन जब 500 रुपया दिहे रहन भेटाई के, तो वह समय हमरे अम्मा नैहरे गए रही अपने, तो एक्के लागे हमरे अम्मा चौरा कुटाए, कहीं में मरचा और का बोला हई नीबी पाता वाता डारि के धई दियल करत ही चौरा, तो वही में से चौरा निकारे रहन यार, आधा बोरा तब बेचे रहन। अब यह समय अम्मा हमरे घर ही बा, दाव नाई लागत है, अगर जो फिर नैहरे जात तो चौर चोराइ लेत, 500 रुपया फिर होइ जात। अहि रे मोरी मइया, कौनो दहिजरा पुतवा ऐसन डेहरियो नाई बनावत है कि ताला मार के चाबी लेके चली जाल करी चौरम। चौरा चोरावत रहत है दई। एकर बाप एका बढ़ाए हैं। ऐसा फुलगनवा के प्यार में मरत रहा पहिले, तब से छोट छड़ौल भव लागत है कौनो दूसरे खियरिस। बे घबराओ ना, तोहरे बाप से बिना कहे ना यार। हम नैहरे चली जाइत है तो दई चाउर गोहूँ चोरावत। हेलो, हेलो, कहाँ हो? सुधे सुनात ना ये आवाजिया। अरे हम बढ़िया जगह ही है यार, हमरे घर के केउ जल्दी आवत आवत नाई, घर के पिछवारा हो जानियो। तो ठीक है, नाई रिचार्ज उचार्ज करे तोहरे व्यवस्था है, तो कल से हमार तहार बात नाई हो पाई। भाई, जब फोनवे नाई रिचार्ज रही, फोनवे नाई कौनो ओर से आई जाई, मोबाइलिया कौनो कामे नाई करी, बंद रही, तो हम का करब? अरे हमार जाने मन जाने जिगर, मुझको है तेरी कसम, तू अगर मुझे ना मिले तो मर जाऊंगा मैं सनम। चाहे जहाँ से रिचार्ज कराए, तू घबराओ ना। कराओ रिचार्ज दहिजरू, कराओ, अब तो हम सुनी लिया है, अब की तहार बानक नाई बैठे दिया। जानत हूँ, हमरे बाप एक जने हैं, वो बसरवे में सूता था, धनवा रखावा करन ला रतियम, लेकिन तब अगर अपने घरे दाव ना लाग, तो हमार बड़की माई और मझिलकी काकी जौन नाई ही। हाँ, हाँ, जेका सब बड़की जीजी कहा था, वो ललका। अहि रे मोरी मइया, हरामजादिनिया नउवो लेथी हमरे जेठान लोग का। अगर ये बुजरो पतोहिए बने तो सास का नाव लेथी। हाँ, हाँ यार, जान तो गयू। तो सुनो ई, उनके लोग का पक्का धान झुरात है, ना होई उन्हीं दुइ जनी में से झटक ले। हाँ, तो झटको चाहे जौन करो, लेकिन जब भाई रिचार्ज होए पाई, तब बात होए पाई, नहीं तो नहीं होई बिहान से। अच्छा, तो अपने घर में और केहू फोन से मिस कॉल मार दियो, हम लगाई लिए यहाँ से। अरे, हम उ कुल नाहीं करे जाब, उ कुल करब तो हम पकड़ उठब। तो हम तो कही थे, चलो कुल लफड़ावे खतम कर दिया जाए। हाँ, चलो चली कहूँ भाग चला जाए और रोज रोज फोन से बतुआ, रिचार्ज करा, कुल से मिल जाए छुट्टी, रहा जाए सथवा। अहि रे मोरी मइया, अरे दादा, ई रे का दहिजरा कहूँ बियाह गौन कह दी कराए अब वह। नहीं तो न जानी कौने जात बिरादर को ही दहिजरा को लइके ओका भाग भाग दे तो नकियो कटी। अब तो एकर खुलासा घर मा करे के। बताओ ले जात है बड़की जीजी और ललका जीजी धान चोरावे। ओका कत्ती? वो चोट्टिनिया चोरी करे का सिखावत ही पतोह बने लायकी। भले दादा हम सुन ली है ना। अच्छा ठीक है ना, तो हम धरी था। और आजे रात भरे में हम जुगाड़ कर लिया। जब सब खाए पी के सूत जइहें तो हम पक्का चढ़ के दुई बोरा धान चोराई के कहूँ चोरवाए रहब नीचे उतार के। और मौका पाए भजाए लेब साइकिल लाद के कहूँ। तू निश्चिंत रहो, हमारा नियत तहार फोन रिचार्ज होई चाहे जौन होई। हाँ, हाँ, तो ठीक है। अब अगर नाई फोन हम रिचार्ज करा पाएब, नाई तुमसे बात होई, तो हम जौन कही तो उहे मान जाओ। नहीं बाऊ, अभी हम भागब भागब नाई, अभी हमार 18 साल में 2 महीना कम है। यार का बताई, हे मनो हमहू का अभी 18 नाई हम, नहीं, नहीं, हमार 18 पूरा हो गया, पूरा हो गया, पूरा हो गया। हाँ, हाँ, हुआ से हो गया। अभी हमरे पप्पा ही 15 रोज हुआ था, कहत रहे कि कलुआ का 18 पूरा हो गया। हाँ, तो तहार तो पूरा होइ गए, तहार 19वाँ लाग होई, लेकिन तो हमार अभी 2 महीना कम है। दत्ता रे दत्ता, एकरे मन मा भागे बिरड़े के सवाल चलत है। अच्छा धरित है ना, धरित है, और जुगड़वे में रहब, जाने रहो। बकिर तो जब ना भागे कहत हो यार, तो हमें तो तब तक तो तहार तो मोबाइल रिचार्जवे करावे के पड़ी। हाँ, तो वह कहित है। अब सुनो तो मिलबो उलबो नाहीं कहूँ, हमरे लगे वह 299 रुपया खाली बचा है। उल्की फुल्की कुछ छोला चाट टिकिया गाँव बिकाए आवत है, तो हम खा खा बहरिया वरवायन है ना, बहरिया हमरे 299 रुपया अब खाए लागब तो वराए जाई। मिलते तो कहूँ 500 रुपया फिर दे देते हो, तो हरियन वाला खर्च कर दी। अच्छा ठीक है, टेंशन ना लियो, कही तो है टेंशन ना लियो तू, बस आज रात का मौका मिल जाए, सारा व्यवस्था हो जाई। तो धरी हमार जानू जिगर। तब धरो। और सुनो, आज रात मा हम फोन वोन नाहीं कर पाइब ना, काहे से धान चोराव फिराक मा रहब। पक्का पर चढ़े मा जानत हू, हमें रसरी उसरी बांध के चढ़े के पड़ी, काहे से हमरे बड़की माई मझिलकी काकी की सीढ़ी अंगना में से है। ई दहिजरा मरियो जाई टूट टाट के। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा तो रखित है जानू, I love you. आई भल्लू, आई भल्लू। अरे दादा, लाओ भागी नहीं देख ली। इनसे ढेर तो जानकार हम ही है, I love you कहित है, आई भल्लू, आई भल्लू करत ही। चली बाऊ घरे। एरियो, एरियो ना चलत है, बंद होइ गए रे अम्मा। हम तो यह सोचित है कि ना हो केहू का पंखी वंखी मांग लाई और दुई जनी चलावे, वही से दिवस आए। पल्ली से तोपे है, अब कौनो टार टूर पल्ली भर ले जा, तबो ना ठीक है, रोज रखावक पड़त है। अरे तो अंखी पंखी अब किया धरे है बच्चा अब के जुग मा, हैं? अपन ये रहा तो टूट टाट गए, ओका वेल्डिंग सेल्डिंग करवाए दिए रहा तोहरे लोग का, जात हवा आने से मांगे गाँव। अरे तो का मांगे जाई थे तो का मने हम नहीं तका कौनो चीज दी था? वही अभी पंखी सबके ऐसन बात ना है, कहूँ कि खेती किसानी छोड़ दी है, हाय। बस ये खेती किसानी की सोचियो। तब का सोची हो, ये का होइगा तुहैं? मने अब कहबे तो कहबो कि कहा थी, अरे ई कलुआ जौन नाई कराए दी तौन। काव कह डारिस हो? मने कवन ऐसन जुर्म कइ दिया है कि ओका जेल थाना चक्कर काटे के परी ऐसन कहा थी? देखियो अम्मा, ये नहीं बढ़ाए हवा का। अब कुछ कहे चलो तो ऐसन कहा थी, ऐसन कहा थी। हाँ, आखिर तुम कमन कमी हमरे नतिया में है। अरे तनिक काला कलूटा है और का? इहे तोहरे लोग जौन ओकर दुलरवा करे हो। नाव लिखाऊ पढ़े तब पढ़े में जून नाई लाग। सुरती पान पुकार कुल खाए सीखे ली है। दुनिया खात है तो का करबू? सबके लड़कवन से तो हमार नतिया कमे खात है। जान पर से मियावा वाला चीज हो ना, तोहरे लोग इतना करत हो। अब की सुनो हले लोग का कही था, देखी मिठाई तोहरे लोग के, के जाने उहो मिठाई जाए। अरे कवन ऐसन जुर्म कर डारे है यार, परेशान हूँ। हाँ, छोट छोट बात। अच्छा ही, आज तक कुल इतना कोनो कुछ, कोनो प्रकार के कुछ छोटा मोटा गलती करत रहा, तो खाली हम ही एक ठो रहन कि घर मा ओकर रोकत रहन। ना ये रोके जा, ना तू रोके जा। अब आज जवन काम कर डारे है कि मने अब दादा सुनाई तो गोड़े तर से जमीन खिसकी जाई। कवन यस कांड कर डारिस? कवन यस कांड कर डारिस? फोन लगा कौनो लवंडिया से बतुआत रहा घर के पिछवारे। अब घास लेके बाहर से आवत रहन, तो देखन जब हमार नजरिया पड़ा तो घूमी पड़न। अब गए ठाड़े ठाड़े कुल सुनन। अरे यतना नाई, अरे गोहुआ चौरा बेच बेच ओकर खर्चा थामा था। बाप रे बाप, ये तो बड़ा गड़बड़ सड़बड़ किस्सा कहत सुनावत हो। अरे मने गोहुआ चौरा बेचा था, कहा दो, हम कबो ना देखेन। अच्छा, तो आज तू उठ के और पूरी रात जाए के छत पर रखायो, बड़की जिज्जी के और ललका जिज्जी के छत। आज वहीं बोरा लेके दोनों जनी में से भरी एक एक बोरा। करे अम्मा, ई कुल मियर निकरी करिए? जवान जुहान बा निकरबे करी रही जरा। अब तो इतना सुन लिहन, वो तो हमरे चित से गए। बताओ, ई धनवा गोहुआ कैसे चुराई लेत रहा ई घरे में, हमरे लोग ना जान पावत रहन। नहीं जानी कैसे चुरावत रहा। अरे वह लवंडिया से कहा था कि अम्मा हमरे शायद नैहरवा ना जात ही कि धान गोहूँ झटकी। अरे इतने नहीं, जब हरिया वन्हन बीच में गए नहीं रहना अम्मा नैहरवा अपने हम। हाँ, हाँ, तो? तभी कलुआ दहिजरा चोराए रहा, कहा था कि डेहरी खोल के अम्मा चाउर कुटा गए ही मरचा और नीम डारी के, ओका निकारन है बोरा, तब बेचन है, तब तुहे दिहन है। ओसे जब मिलत है, तब चाउर बेच के पैसा देत है। एक दाई मिला तो 500 रुपया दिहिस। ई तो घरे खाई ली सार। हम तो ये कही थे बाबू, चुपाई मार के ब्याह गौन कर डारो। अरे यार, अभी 15 दिन हुआ था, 18 साल पूरा भा है ओकर, आज 16 दिन भा, 19वाँ लागे। अब बाबू, जब ई कुल सोचबो, तो बिलाए जाबो। मने ओका 30 साल करबो तू, 30 साल करे लायक है ऊ, 30 साल में चोरी चोरी कान के लड़कन के बाप बन जाई। चुपाई मारे यही लगा रे, सही बात है, ब्याह कर डारो ओकर। अब चली पतोहियो लइया यही उम्र में झेली। अभी उनके ससुर के खर्च में थाम मिला था, चोरऊ के चोर निकल गया, हाँ। जतौ ना कह डरबो तो और सुनो, कहा था कि हम तहार फोनवा कब तक ऐसे चाउर धान चोरा चोरा रिचार्ज कराइब, हम तो कही थे चलो कहूँ भाग चला जाए, जौने से दिन रात तू हमें देखो हम तुहें साथे रहा जाए तो रिचार्ज करावे जरूरत न पड़ी फोने फाने। ये तो सार, हमें तो लागत है कोनो अनहोनी कह बैठी। हाय रे बापई, अब तो जल्दी है, एक हल्ला कह दो, जे जे पूछत उछत है ब्याह गौन करे के, एकर कह दो हाँ करबे सो। अरे हमसे कई जने पूछी भे, बाबू बिहवा करबो बेटउआ का, तो हम ही टार दी थे ना, ही अभी 26-27 साल का हो जाए दियो। अरे वो 26-27 साल अगोरा लायक नाई है, वो तो बिटियो से बढ़ी का है। भले तू सुन लियो हो। अरे सुने कहा था कि सुनेन तो जैसे जान पर करंट लाग गा हो। कहाँ खुआ, कवन बिटिया हुआ, कुछ थाह पायु फनो? अब भागो तू तो औरो, अभी कुल हम जान पाए कि कहाँ खुआ, कौन हुआ। सार कहूँ जात से कुजात ना लेके भाग जाए। अब कवन पता दादा। अरे हाँ, फोनवा तेज करी सब लोग बोलिया वोलिया सुने ना है। अब बाऊ जाना तो पढ़लो लिखलो ना ही। तो का वो पढ़ी लिखी, जैसे ही सार नाई पढ़ी लिखी, वैसे वो नाई पढ़े लिखे ही। जैसे ही बहला रहा, वैसे वो रही हुई, वो मन नाई लागत रहा हुई। अरे कहा थी कि हमार फोनवा रिचार्ज करा देना, बिहान से तुमसे हमसे बात नाई हो पाई। बिहान भर लिटिया वाला आई जाई। तब कहा था चाहे जौने आवे, हम बिहान भर में तहार रिचार्ज कराई चाहे जौन, इतना तो इनके ऊपर जिम्मेदारी होइगा है। हाँ ससुर, को बिना मेहरारू मेहरारू जिम्मेदारी निभावत है, बिना बियाहवे भए। नाही बाबू, ओकर बियाह गौन कइ दे दादा, अपने परिवार मा बाँची जाए जरा। अरे अभी देखो करी कि नाही, केन वही से करबे हुए। अरे उ पढ़े लिखे नाही हो, का हम लइबन करब? और काहे तहार लड़का पीएचडी करे है का? कौन ऐसन बड़हन डिग्री लेके बैठा है? बाकी तब इतना है कि वह बिटिया से तो नाही हम बियाह करब कलुआ क। ओका हम पतोह बना के लाई दादा, उ चोरी सिखाई दिहे बा, चोरी करत हऊ। को टोकवा ना कहती गलत बात है, ऐसा ना करो। और सुनत ही गुटुर गुटुर जब हरियन से कहा था। आ दादा, हम तो ना जानत रहे, हम नैहरे जाए थे तो गोहूँ चाउर टारा था। अरे हमरे नैहरे कोर केतना मनई एकरे बियाह के परेशान है, तो हम कही थे नाही बाबू, अभी नाही करब। अब केहू के ना रोकब दादा, आवे जाए सब है, कहूँ देख के फिटियाई दे एकर। वह हमहू सोची था अम्मा, अब वो स्कूल करो तो कुछ दानो दहेज मिल जाई, वह सार फ्री फंड मा लई आई। और का, ऊपर से चोरी, आ जानो चोरी है यही जब चोरी सिखावत ही। आ का चोरी सिखावत ही जब वो खुद है चोर है, जब अपने सिकवा खोटा है दूसरे का कही। हमार तो जीव नाई लागत है। अब चलो यही लागे हम सास बन के बैठी। अब यही सोचे रहन कि तनिक 10 साल रुक के करब तो हमरो कुछ उम्र खुसका रही, सासु या सास लागब। चलो, पहले ऐसे होत रहा, कम उम्र मा बियाह कइ दिए, और महतारी सास बन जाए, बाप ससुर बन जाए, और लड़के जेकर बियाह गौन हुआ हालिस बाप बन जात रहे। तब तो बुढ़िया नाती पनाती छनाती कुल देखे के पावत रही। अब के जुग मा तो 30 साल का हो जाता तो बियाह करत हमारे दादा, तब तक हमार बुढ़िया पुटुक जात ही। ये बाबू झिंगुरा, ऐसन करू, जहाँ जहाँ जे पूछत पाछत रहा, तेसे कह दे कि हाँ, हाँ, तैयार है करे। अरे सब बुझ जइहें, कोनो बात है, कैसा चक्कन तैयार होई के कहत रहे भी 10 साल नहीं करब। अरे सबसे कह दो, हमार माई जीव काट के ही कहत ही, बूढ़ पुरनिया हम हई, मरी जा बाबू नते बियाह ना देखी। को? हाँ तब और का, जब गलत रास्ता अख्तियार करी है तो बियाह करही का। नहीं करबो तो का मने अगा भगा के लेके चला जाई, फ्री फंड मा भला भर पचासों हजार दहेज नहीं मिली। और कहाँ कुछ ना कुछ मिलबे करी जो कहूँ अलगे करा जाई। नहीं, नहीं, अब रोकब नहीं, कतई नहीं रोके लायक है। सार कहूँ भगा भगा के लई जाई, चार लड़कन के बाप बन जाई, या हमरे मुड़े पे ही गरजी लड़कन लइके। वह तो कही था। अच्छा ठीक है, ऐसन कुछ ना करो, बहुत डांटे वांटे ना, नहीं काल्हे परम लेके भाग भाग जाई तब का करब? अरे, अरे, वो बड़ी होशियारी बा कहा थी। अबहीं 18 साल मा हमार 2 महीना कम है। तब तो 2 महीना में इनका बियाह हुआ, हम तय कर दियब की। हाँ, तो बिना 18 भए वो भागी वागी नहीं। चलो, 2 महीना मौका मिला बा, कह दे के छुट्टी लियो। वह तब अम्मा। अच्छा, जाओ, जाओ, अपन काम धाम देखो। आ, का काम धाम देखी? जीव तो हमार एकदम जरी है। जाई जरा पढ़िस ना लिखिस, इहे डिग्री कमान। तोहरे ही लोग का दुलार, हम तो कुछ बोली उबाल देत रहन, तोहरे लोग शुरू दुलार ओकर करे रहो, कलुटबा। अरे हमारे जीजी, तब से हम काव कही, काव ना कही, बड़ा टेसनवा दाबे बा। अरे दादा, टेसन काहे नाई रही, मने उहे वाली बतिये कह डारिस कलुआ। हाँ, मने बताओ, खेते में से कटि का धान आए रहा और तहार धान अम्मा अलगियाए दिहीं, कहीं बहरे रहाई दियो, हमरे दू जनी के दे दिहीं कि अपन अपन पक्का झुरवाए लियो। भले सब है एकदम है, बकिल तो अम्मा इतना अंजा दिए थी कि अपन अपन सब है धरिया रहो, अलगे अलगे डहरी पल्लम अपन वक़्त पर बेच बाच अपन अपन काम कर लिया जात है। अरे दादा, उहे तो हमहू चिंता थई कि बहरवा गांजा है, वसावा नाई है, तो वका नाई दउआ लागत है, वका वहीं वह सूतत है। तोहरे दोनों जनी वाला रतिया भरक तैयार रहा, आज ओकर दाव लाग नाई। जय दाई घर मा जाए ना, तय दाई लौट आवे। कहाँ से बूढ़ा खांस दिए, बूढ़ा का कुल बताए रहन कलिया वन्ने दोनों जने का। अरे पढ़ी लिखी सुंदर चिक्कन हुए, अपन जात बिरादर के हुए, तो एकर बियाहवे का उठा का करे का? हाँ, 18वाँ पूरा 19वाँ लागिन गा है। अरे दादा, जात बिरादर का बतिये छोड़ा, जब ई चोरिया चकरिया का बतिया सुनावत हवा का, तो का कहे के चाही कि ना, ई गलत बात है, चोरी के हमार फोन ना रिचार्ज कराओ। मने कुछ ओकर अच्छाइयो सुनी तो तनिक दिलक जगह हियो बनावत। वो अपन उल्लू सीधा करत ही से, यहो बात सही है। आ कई डारो चुपाई मार के दखिना, कई डारो हो, कहूँ बियाह गौन कह दो दादा। अरे तोहरे लोग तो इतने सुन के कहूँ बियाह गौन कह दो, हम तो यहाँ तक सुनेन। कहा था कि कब तक तहार फोन ऐसे रिचार्ज कराई, ना हुए चलो कहूँ भाग बिड़र जावा जा, साथे रह जाए तो फोन कौन काम। यो मोरी मैया, हाँ हमारे जीजी। तब बिटिनिया का कहिस? अरे बिटिनिया कहा थी अभी 18 साल मा हमार 2 महीना कम है, हम कहूँ नहीं जा। अउ जाबो नहीं करी हम तो जहाँ तक लागत है, हमहू के लागत है ठगत खाती। अउ का ठगी खाई अभी जब ओहू का उतना नाई उम्र है, सोच समझ ही नाई पावत ही और का। इहो बतिया सही है, प्यार मोहब्बत मा बाझी गए दोनों और का। वही तो भले भाई बहिनी सुन लिहू दादा, नाई अनरथ कह देत कुछ। अरे हमारे जीजी तो कहत हो अनरथ कि दादा वह घसिया लइका लौटी रहन, तो देखी तो कही थे पेड़वा का लंगिया पिछोर मा का करत है, कैसे इतनी घड़ी भर फोने महिया झल्लत है। तो कहन नाते बाते में तो नाई कहूँ अपने मामो वामो के नानी वानी से नाई बतुआत कि हमरे महतारी तारी लगे कहियो लगाई दे। तो हमें कहन लावा देखी कहाँ झल्लत है। आन देखन दादा बिटिहिनी कि तो वैसन करे, समझावे बुझावे कुछ कलुआ का। अरे हाँ, अभी उमिरियो कम है, तब के उतना ना सोचे समझे क्षमता हुए। प्यार मोहब्बत करे भरे कौन के दिमाग है, और सोचे समझे क्षमता में नहीं कहती हुए। अरे तो केन समझाए बुझाए मान जा जीजी, और का। हमें तो नाई लागत है मानी। कहो दखिना, अरे केन मने महतारी हुई हमरे लोग के जाने कहाँ सुना जाए तो मान जाए। अरे, जवन लड़िका महतारी धान गोहूँ चरा चोरी ओका कह सकत है, तवन मानी भला? अगर इतना उ समझदार हुअत, तो का करे से कदम उठावत कि महतारी चाउर कुटा चली गई नइहरे, तो बेच के मेहरारू मिलत है, तो 500 दियत है जीजी। यह कहन तो हंसाई गन। अरे चौरा जब नइहरवा गए रहन तो बेचिस है, और कहूँ मिलिस तो 500 दिहिस होगा। जाओ दादा, ई निहाय निकरिए, मिलत है समझायो का कलूटवा। अरे इतना नाहीं हमारे जीजी, कहत ही फिन से कहूँ नाहीं भेटात हो कि 500 दइ दियो, 299 रुपया और धरे है। गाँव छोला चाट फुल्की टिकिया कुल बिकाए आवत है, खातो नाहीं है। अब अगवा दइ देतो पैसवा तो का खर्च कइ दीत। दहिजरू पर तो कितना कमात है, हरियन से डिमांड मारत ही। वो सही। फिर इहो सोचित है कि दादा 2 महीना बाद कहिस 18 साल का होइ जाब, तो केन एकरे साथे कहूँ चलिन वलिन जाए। और यही लागे से एकरे लड़के बच्चे होइ जइहें, तो ही उम्र मा चली हम नाती पोता खेलाई। ए, तो जेठ बड़ा लड़िका हो, चाहे बिटिया हो, चाहे बेटवा, ओकर बियाह करो तो महतारी जवाने रहती। तो ओका कति का करबू? पढ़े लिखे ही? अजी जी, हम का जानी, हमने कलुआ से पूछन का? हाँ? फोनवा कहती रही नाई रिचार्ज कर पाइब, कहूँ हम पढ़े लिखे बाटी, एकर मतलब नाई पढ़े लिखे ही। एक तो हमरे लोग नाई पढ़े लिखे रहन, दूसरे, चलो, अगलो पुश्ती ऐसे राखो, तो कलुए कौन कहीं पढ़ के निहाल करे है। अरे हाँ, तो भले नाई कलुआ पढ़े लिखे है जीजी, तो खेती बाड़ी है, तो का सुतार पतोह नाई मिलत पढ़ी लिखी? अरे हाँ, ये तो है ही है, काहे नाई मिलत? हे जीजी, देखो भाई, जना पढ़े लिखे रहत, त का तना ना के मुँह बावे के हमें पढ़िए लिखी मिली। बेटउआ पढ़े ला ना पतोहिए मुँह बाए रहो मिल जाए। ई तो ना हो जीजी, है खाना पनिया बनाए लिया जाए हमरे लोग, तो ना हो का समझा के दे दिए खो सब है कि ना मानी जात तो हमार जीव छूटत। हमारे जीजी ओकरे प्यारा मोहब्बत है अलग, चोरिया जौन करे लाग। इहे कुल तो बात है। हाँ, दहिजरू एको रुपया कमात धमात है ना, ये चोरा चोरा कर फोन रिचार्ज का तो का खर्चा पानी दियत है। नहीं हो, सही कहत हो दखिनहा। हाँ, खाना पानी बना ढाल लियो, ओकरे बाद चलो समझाई, देखी का मानत है कि नहीं। हाँ, कहि दे बाबू ठगिन हो तो का ठगत ही, छोड़ो ओकर पीछा। अच्छा देखो धनवा धीका, धीका हो तो ये चौरा छोड़ो। अबहीं नाई, धीका हो तब बोलत नाई, खतखतात। ओ, ई तरकरिया कोहड़वा का सादा बनैबू कि मसलहा? अब जैसन कहो हम मसलहो कुल मेरवा लइके बैठी है। तो दलियो छोड़े हु कहत है सरपहिता बनाइत है एक बार। हाँ, तो एक बार ये सरपहितवा चुरत है। अब का बोले जने फ्राई पैनवा चढ़ाए बाटी, चहिया जौने में रोज बनत है, वमा अलुइया उसिनित है, चोखा बनाओ, बूढ़ो कहे रहे चोखा खा, बूढ़ो कहे रही। तब कोहड़ा तरकरिया ना हो सादा कह डारो। अब वो सोच तो खाली तरकारी बन जात, भात बन जात, रोटी बन जात, मसलहा कोहड़ा। लेकिन तो अब जब सरपहितवा चढ़ाए हो चोखो बनी, तो कोहड़वा सादा कह दियो। हाँ, बना चुना लो हाली सती, और चलो का समझाओ दादा, नहीं कुछ ऊंच नीच कह दी तो सही बात है। हाँ, हमारे जीजी, कुछ वैसा हमार मदद करो, जाने हमारा जियरा लागे। अच्छा, तोहरे लोग चली जाओ से तो, एठो सही कहावत कहा है, प्यार का दुश्मन, तोहरे लोग प्यार का दुश्मन हो। अरे करे रे बाबू, तो जवान होइ गए, तो कौनो जरूरी है जवानी में आग मुँह तुरिए? तो भैया अपन बियाह गौन कइ डारो दादा, तुहसे तो हमरे लोग का जानो अब खतरा ही खतरा है। अरे करे अम्मा, तोका कौन खतरा है रे? कौन सा तोर हम कत्ल करी थे? हम बड़ा होइ गए, आखिर हमरो तो कुछ चले के चाहिए घर मा कि नाहीं चले के चाहिए? तो बड़ा होइ गया तो ऐसे आग मुतबो? चलो दिखाई दी मुझका आग मुती थकी पानी। हे जीजी बाबू, ऐसे नाहीं मानी। अरे तनिक ठंडे दिमाग से काम लो दखिनहा, तू एकदम लड़ही लागत ही वसे। हाँ, तनिक नीक से समझावे, सही बात है। नहीं समझाओ, समझाओ चक्कर में ना रहो सब जनी, हम बहुत समझदार है, हमसे ज्यादा समझदार तो लोग ना आई हो। हाँ रे बाबू, अभी जमाना में ऐसा है। फिर शुरू करू दखिनहा तू। बाबू रे देख, ठीक से ठंडे दिमाग से सुन हमार बात। कमन बिटिया हुआ कैसे नहीं देखे सुने है, हाँ? अरे वसे कितना नीक बिटिया से तोर बियाह कराए हमरे लोग। अब दानो दहेज मिली बढ़िया पाए जाबे, बुलेट भुड़ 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 जाबे आइबे। गाँव भर देखे कहिए, "हाँ, देखो कलुआ बुलेट से चला था।" हाँ, हम ना कुछ जानी, तैसे हम फूलगेनवा चाहत रहे, अंत में हमार बियाह वसे नहीं होए पाए कि लड़के बच्चे हमरे हो जाए खलाई। अब आगे से हम ई गलती करब नहीं। अब से जेका पटा है तेका लायक रहा। करे त ई सभे देखी थे, पढ़त लिखत है, फर्स्ट क्लास पास भए तो दूसरे क्लास में गए, तीसरे क्लास में गए, ऐसे ऐसे पढ़त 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 पूरी पढ़ाइया पढ़ लिया था। और तो लवंडिया लवंडिया बदले वाला पढ़ाई करत है रे। नहीं, ऐसा कुछ नहीं करी था। छटैया से फूलगेनवा चाहत रहे, नहीं बियाह के लावे पान, अब जेका चाहे तेका लाइब बस। अब इन्हीं के बाद और अंतर रही। हम तो ये दिन अगोरत रहन कि कब 18वाँ पूर हुए। हमरे जौने के हम चाहित ना, 2 महीना बाद वो पूरा हो जाई। कैसन ही रे बाबू, सुंदर उंदर ही? सुंदर देख के कहूँ प्यार हुआ था? प्यार शकल सूरत ना देखा। मरी न जाए वो नहीं चक्कर में तू, बड़ा दीवाना भा हो। अरे उल्टा सीधा ना बोल दखिनही। सुन रे बाबू, जतिया बिरादरवा कौन हो रे? तैसा ना हुआ, अगर अपने जात बिरादर को होता तो कहीं उठे तुअर। अनाही जीजी, वैसे करावे ना तो कतई ना लियो, भले अपने जात बिरादर को तो का। मने उ दादा ई चोरी करत है तो का को टोकवा बोलतो ना ही कि चोरी वोरी ना करो घर में, ये गलत बात है। तो तुहे का लागत हो बुजरो हमार पतोह बन के घर चला पाई है? ऐसे चोरे चोरी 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 कहिए और चोरी करवाई है तब। ये तो है ये है बाबू, तब तो और चोरी करवाई। ओ जीजी, मने जब जरूरत का चीज ना पूरा होई तो कही चोरी कर। अब कही का करवाउते ही जब, अब हम काव कही काव ना कही। जतिया कवन हुए रे बाबू, आखिर कुछ तो बतैबे कि नाहीं बतैबे? अरे हाँ, बतुआ तो तय है, तो तोका तो कुल मालूम होई। आपन जात नाहीं हो बस। अहिरे मोरी मैया, आपन जतियो नाहीं हो त बौरान है रे कलुआ। प्यार मोहब्बत कहूँ जात देख के होत है? कौने जनम का त बदला हमसे लिए थे रे? इहे दिन देखा कती हम तुहा पैदा करे रहन, 9 महीना पेटवा में राखे रहन, आज हमसे ज्यादा वही तैसी होई गई। जात के तू, हम नैहरे चली जाई थे तो तू हमार गोहूँ चाउर बेच लिया था। और हमरे नाई, अब अपने बड़की अम्मा, मझिलकी अम्मा के बेचे में परक गा हो। अरे चलो, लड़का हुआ एक दाई बेच दिन, लड़का ही कई दिन, ओकर कत्ती नाई कोनो ऊ है। लेकिन भैया हो, अरे उ ठगिन बारिये, जाने, अस बिटियन का बहुत चाल चलन देखे ही हमरे लोग। और वैसे बच्चा बच के रहो यार, अब तनी बड़ा भा हो, आपन दिमाग लगाओ। अरे का दिमाग लगाई है, भरट भा है इनका दिमाग, मतिया एकर भरम कई दिहे बाबू। मिला तो उनका झोटवा हींच हींच मन है उपछब। छोड़ दे रे बाबू कलुआ, ई कुल हमरे लोग को इतना उम्र समय हो गया है बाबू, एका कुल बहुत हमरे लोग देखे हैं। ऐसे अगर ठगती बा, कोनो गलत नाई कहा थी बड़की जीजी। मने उ तोर मेहरारू बने लायक ही रे, तही अकिल दौरा। त कहा थे महतारी हमार नैहरे चली जाती तो हम चौरा बेचे रहन, तब तुहे दिहे रहन। फिर कहा था कि बड़की अम्मा गोहुआ चोराइब, मझिलकी अम्मा धनवा चोराइब, दोरो सूता है बप्पा देखा करत है, नाई वही धनवा टार दी। तब बताओ नीक ही, हाँ? त गल्ला भरोस घर से चोरावत है तो का कटकवा बोलती नाई ही, वो घर चलाई? अरे घर चला वाली मेहरारू लावक चाही, घर उजारे वाली नाई। अरे रही बात लावे क कवन सवाल है, बढ़िया बियाह गौन होई, 20 जने मुँह बाए हैं। अभी बूढ़ा के नैहरे से ती चार जने लपकत रहे करे कती, तो हमरे लोग कहा गए ना जब तक 27-28 साल का ना हो जाए नाई करब। हाँ, तोरे बियाह को रहा बाबू, खेती बाड़ी इतनी लंबी चौड़ी हमरे लोग के है। तो हम कहाँ कही थे कि हमरे बियाह को रहा ना है, हम तो जनता है तमाम मिला सारे परेशान करत हैं, लेकिन तो हम जेका चाही थे तहिस करब। कैसन ही रे बाबू, करिया ही कि गोरहर? हमरे ही घथी। अब बना ना तब बना, तब हेराना है हो जीजी, नहीं घथी। मने अब करिए पतोह हम लाई भी है रही गए। अरे बाबू बहुत सुंदर बिटिया तोर करावा जाई रे। हाँ, कपूर यस उज्जर बिटिया। सही रे बड़की अम्मा। तब और का, बौरहू बौरहा भयो। गोरहर गोरहर बिटिया से कराए दिए भाई बियाह तहार, अब तोहरे लड़के बालक कुल गोरहर गोरहर होई हैं। हाँ, हमारे जीजी है कुल कह कह का फुसलाओ। अब वैसे कह लेबो तो तुहू करिया, उहो करिया, हमार भूतन के खानदान बन जाई घरा। तो हम करिया है, ये गोरहर रही, और लड़के अगर हम पर गए तो नाई करिया पैदा होई हैं, जौन कहत गोरहरे बिटिया से कराई। अरे तो बाबू, जब ये करिया गोरहर रहबो, तो का पता महतारी के परे, तो गोरहर रहिए तहार लड़के। और तू तो जौन इस करे कहा था करिया ही, तो वो का परिया तो करिया, तुम्हें परिया तो करिया। तब भूतन के खानदान होई ना जाई, अगली पीढ़ी भूतवे के रही तब। हाँ रे बड़की अम्मा, सही कहा थे तैं, हम नाई करब वैसे तब। लेकिन तो बता बड़की अम्मा, सही कहा थे, एकदम उज्जर दूध गोरहर लड़की शादी हमार करीबे। बड़की अम्मा जानते, हमहू मने मन डेरात रहन, यही नाते प्यार कर बैठा रहन कि हम काला कलूटा हई, भले बर दुखवे सारे आवत हैं, लड़की कोनो अगर हमें देखी तो कह दी लड़का नाई पसंद है, यही नाते हम सोचन कि काहे ना हम कहू पटाक कैली। अरे हमारे बाबू तो चिंता ना कर, बहुत करिया लड़के हैं गोरहर मेहरारू पा हैं दुनिया में, वैसा है तब पैबे, हमार वादा है। हाँ रे बाबू, त खाली हाँ हाँ भर दे बस, गोरहरे से कराई तोर। का मने जानत हो हमरे लोग बाबू तहार महतारी होई, मने कोनो महतारी अपने लड़के के बारे में गलत सोचे नी? कलुआ हाँ कह दे रे बच्चा, हमार करेजा फाटत है तोका पैदा कई के। अरे तो और अम्मा कोनो आज तक हम पैदा करे है जौन करेजवा फाटत है, जहिया पैदा भय रहा हो तहिया फाटत रहा होई। जाए अच्छा खुश हो जा अम्मा, हम शादी करे के तैयार है। ए हमारे जीजी, हम बहुत खुश भए ना हमारे जीजी, तैयार हो गया कलुआ करे। हाँ।